हे दीदी। का छोटका? जानत हऊ? हाँ। हमार पापा ना एतना खेत कियारी देख के गए रहन ना, एतना बड़ा बड़ा फेंकत रहन, कहा कि तोहार बिटिया बियाह कइ देब ना, तोहार आदमी ना कमाई, तबउ तू सात पुश्त ले बैठ के खाबू, जानू। अच्छा। और देखा, बुढ़िया के राज में इहै बाटे। देखा, बुढ़िया के राज में ना ई करे के पड़त है, जानू। अगर सिधाई से खेत कियारी बाँट देतिन त कवन जरूरत रहा, लेकिन का करबू, खन ला हल्दी हल्दी तोहूँ क दे दे पूड़ी कचौड़ी बनावे के। तो तोहई आए है तू छोटका, हम्मे का करे बोलाइल हुई है? अरे तूहू लेहे जा दीदी, तोहार बुढ़िया तोहू क ना देहे बाटे आलू कचौड़ी बनावे के ना खेत कियारी। हाँ, सही कहत हऊ। हे माई लोग, तुम लोग का करत हऊ? आई जाओ तू तो सर रह ना गई, देखत हऊ, जानत हऊ दीदी, इहै, इहै, इहै हमरे बुढ़िया के ना मोहनी मंतर करे बा, इहै। अरे छोटकी, इहै हमरे बुढ़िया के चढ़ावत है। मार, मार, मार। दूसरे खा के, खा के, मोटा।